अरे सरकार, हमका जाए दे, हमरे पास कुछ ना आय, लेके वही साइकिलिया लइ ले, सुखवा के मांगे रहे। सही बोलता है, तोरे पास कुछ ना आय, तो फिर बैंक तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे पहले भैया ये चैनल को सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमारा पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा तो ठोक दे एक लाइक, देखा चाहिए और कमेंट करना भूला और दोस्तों के साथ। अरे बनवारी भैया, हम तोहका रोकत रहे कि जिन जा, फर्जी जाया गया, बेइज्जती कराए लिहा, मिला मिलाइस नहीं कुछ। का यार राम फकीरे, तू हमका हल्के में ली रहा का? हैं? बैंक के ऐसी के तैसी, कैसे ना दे हमारा पैसा? निकलवा ले कि मैनेजर तक बुलवा ली रहे कि हमरे सामने सब थर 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 कांपे लाग रहे कि। का बनवारी भैया, पैसवा निकलवाए लिहा? तो चला ठीक है, लावा हमका 5 रुपया उधार दे देता हूँ, कल निकलवाउब, लइ लिहा। अरे, अरे यार, राम फकीरे यार, ई हमार पैसा थोड़िया, इनके पड़ोस माई के बाबू भेजे रहन, उहे निकलवाए ही, हमार होत तो दे दीते यार। देखा भैया, हमका ढेर कहानी जिन बतावा कि उनके या, उनके या। हाँ, देखो साफ साफ कह दिया करा, ना देखो तो साफ साफ नहीं कह दिया करा। हाँ। अरे भैया, एक तरफ तो खुशी इतनी है कि पूछा जिन, और एक तरफ डेरातो ही जब तक घरे ना पहुँची जात ही, कतहूँ सारे रस्तों में छोड़ ही न ले। दरअसल अगवा रस्तों में पड़त है जंगल, अरे उहे भुतवा वाला यार, जौन हमका उठा ले रहन। देखे को एक वीडियो तो या आई बटन में है, जाके देख सकत है। बहुत घना जंगल है कि। सरकार, वह देखा केहू आवत है साइकिल से, लागत है बैंक से लौटा है, काहे कि रोडिया तो बैंकिन जात है सीधा। तो का करी हम? हाँ, रुकावा सारी का, जौन हो सब छोड़ ले की। ट्रेन, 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 ए, हटा, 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 तैं हटा तो, ए, जा, जा, ए, नहीं चढ़ा देबे बहन, मर जाबे एक आध जने, ए, हटा। करे, कमिया, ये हमार तलवारिया दिखात ना है का, जौन बजाए चला जाता है ई? कहाँ बजाए चला जाता है? तैं टाइट हो गया तो, नहीं तो भाई चढ़ाए उढ़ाए चला जाए, मिले न मिला एको रुपया। छोड़ा चला है, डाकू बना है, तलवार लेके, गोबड़ा उला है। आवाज दोनों जने खुसुर खुसुर चलती है। हटबे, रास्ता छोड़बे कि चढ़ाई, जौन गोबड़ौला हवा भरे है, सब पंचर होए। ए लौंडे, ए, का कब्बे बहुत देर से सुन रही रही, हैं? का भाई, तलवार देखा था? कटाई काट लेबो वहीं का हम। यार, अबहन के तलवारिया देखात गया है यार। तलवार भी ना है यार, ई तो, यार, लागत है घा। ए लौंडे, साइकिल से उतर, सुनात ना है का, कब से बोलावत ही? चौंक देब वहीं पिछवाड़े तो भागे बिया। अरे सरकार, हमका जाए दे, हमरे पास कुछ ना आय, लेके वही साइकिलिया लइ ले, सुखवा के मांगे रहे। सही बोलता है, तोरे पास कुछ ना आय, तो फिर बैंक से काहे लौटा है? बैंक से पैसे लेके लौटा थे सब। बस तेरी डाकू की, रह गया सारे पूरा अनपढ़ के अनपढ़ है। हैं? हाँ, ग रहे आधार कार्ड लगवावे। हाँ, खतवा में जुड़ा ना रहन, उहे ग रहे लगवावे की। तो का भाई, हम पैसा जेबी में एक फुटी कौड़ी ना है। बतावत है, हम पैसा निकलवावे। चला हटा, अब जा, जा। सरकार, लागत है कोनो पढ़ा लिखा आदमी है। एका जाए द्या तो, नहीं तो बहिन, सवाल जवाब करे लागे तो बेइज्जती होइए फर्जी। भाई पलरा भारी होता है, कुछ खुसुर फुसुर चलती है सारन के बीचे में। लागत है, छोड़ दी है का सारे। रुका, एक आध डायलॉग और झोंकी तो। फिर तू रह गया पूरा जाहिल के जाहिल है। सोचत है तलवार लेके, डेरवा धमकाए के सबके पैसा छोड़ लेबे। तो आज छोड़ लेबे, कल छोड़ लेबे। जब तक है, हाथ गोड़ चले तब तक छोड़ लेबे। बुढ़ाई जाबे त के दे, हैं? आगे कुछ सोचे, हाँ? के दे? चार लाठी, चार लाठी गाड़ी मरिए भगवे। ऐसा करिए, तुम जाओ, अब मैं ये काम छोड़ दूंगा, मैं अब लूटपाट नहीं करूंगा। देखा भैया, एका कहत हैं दिमाग, सब दिमाग से होके चाही। मुसीबत पड़े पे घबराए के ना चाही। दिमाग से सब झेल लग जाए चाही। तो भैया, मिला जाए करे अगले एपिसोड में, यानी कि कल। कल वाली वीडियो भैया इतनी तगड़ी होए वाली है कि पूछा जिन।